काव ले आओ गोरवा में? तोका आज पता नाहीं ने, आज करवा चौथ है। अरे जानत है करवा चौथ है, मऊ ले आई, लेकिन तू बोरा ले आ यार। अरे समनवई ढेर के तो लेहे ना रहा भाई। अरे ये देख कूची ले आए तू। अरे। लिख के धई के चली गइन कुल पर्चे। बतावा, इतना इतना सामान लिख दे बा, कैसे लेके आउब हमके? तब ना झोला देस, ना बोरा देस। कहो भैया, साड़ी ओड़ी ले आया था, नई साड़ी। बतावा भाई, उहो 2000 रुपये की साड़ी के नीचे ना आई। ई का भैया? बिछुआ, चांदी के पायल, ओ झुमका। अरे राजू, ई कुल काम खरीदब कैसे? ई नरियल चुनरी ये कुल लागे भाई, करवा। अरे सरवा, चलनी मेटी, हैं? चूड़ी, बिंदी, लिपस्टिक, अरे मोरी माई, मतलब हर दुकानिए पे जाए के परे का? चला, कौनो दिक्कत नाहीं ने, चाहे जवन लागे, चाहे जितना लागे, लावे बिना हम तैयार है, लेकिन हमार आय बढ़े के चाही बस। का हो, देखात ना आइबे, चापे चला जाता, कहाँ जाता, बहुत जल्दी आना। जा यार, जल्दी आना रे, टोक दिए, ये काम गड़बड़ कर दिए तू। अरे, कस टोक देन, कहाँ जाता, उहो तो बतउबे। तोका पता ना है ने, आज करवा चौथ है, जाते मेहरारू के सामान लावे। सामान लावे, करवा चौथ है आज हो? अरे, तोका पता ही नहीं ना, आज करवा चौथ है यार। हम्मै क्या पता, हमार मेहरारू ना भूखी रहे, ना कुछ मनबई करे। कहो राजू, रहे चाही मेहरारू के, मेहरारू भूखी रहे, करवा चौथ रहे, तोहार आयु और बाढ़े। ये तो मऊ चाहित हमार आयु बाढ़े, लेकिन हमार मेहरारू जब चाहबे न करे, काऊ हम चाहब राजू। काम करे, तू जा, अब तो टोक दिया, लेकिन जाब, हम तो भाई जाब लावे, काहे से हमका आयु बढ़ावे ही बा, समझा? हाँ भाई, तू जाए सकता है। अब भाई, अब हमहू कहब, हमहू बिगड़े। का बिगड़े? ओकर निक निक साड़ी ले आई देबा, निक निक गहना गिट्टी ले आई देबा, कपड़ा उपड़ा निक ले आई देबा ना, बढ़िया से उहउ रहे। अरे भाई, पैसवा होए के चाही। राजू, पैसा नाहीं न, कर्जा ले ले, कर्जा। करवा चौथ में कितना जने कर्जा ले ले, हम ही कर्जा ले जात ही। आय बढ़ावे के बाद तो कर्जा ऋण लेन पड़े, समझा? अब कर्जा ले भाई, कम से कम 2 महीने भरत लग जाए। हमें जानता है, काम वाम ना चलत बा राजू। आहा पगलई, आय बढ़ जाए तो कर्जा कम होइ जाए। आय जब बढ़ी रहे, कर्जा ससुर बढ़त रहे, कौनो दिक्कत ना आई। आय साथ साथ चलत रहे, लेन देन तो लगी रहत है। एक काम करे, तू यहीं बकवास कर रहा बा, अपने मेहरारू के जाए के लई आए के कर्जा ऋण लई काढ़ के ओका पहिनाई देबा बढ़िया से, जानता है, एकदम नीचे से ऊपर नया नया चाही। ओकरे बाद वो खुश, तू एक सेट लाई लिए, जानता है? चलता ही हम। चला, चला तो। जा यहाँ तू ना दे रहा बा। एकही तो दिल बटे पिया के भितरिया, उहो तो बसत बटे गोहूँ में। एकही तो दिल बटे पिया के भितरिया, उहो तो बसल बा गोहूँ में। कौन आई, के करो? हेलो। हेलो। हाँ, का करता? काव करी, गोहूँ फैलावत है, और काव करी? हाँ, चला जा बाजारे। बाजारे उजारे हम ना जाए पाओ, बताई साफ बात। काहे के ना जाबा? अभी हमका छुट्टी ना मिला, वही दिन आओ, सामान उमान कुल खरीद के रखे रहा। आपन वही मनाइल तू, नैहरे बाटू ना, वही मनाइल है। का, कहाँ यही मना लेबे? और का? ये के का देख के मना लेबे? बाटा तू वही, ये मना लेब के का देख के? ऑनलाइन देख लू, ऑनलाइन फोटो। अरे तब जैसे कहा था तू, तो सामान लेके पूरा रखे रहा बस सामान। हम सामान न ले आए पाऊ भाई। कैसे ना ले आए पाऊ? पैसवा कहाँ बाटे? अरे जौन कमात रहा, का करत रहा इतना दिन बैठे रहा घरे? पैसा कौड़ी एको बा ना आए, हम ले आए न पाऊ सामान। हाँ, तो एकर मतलब हम चली आए, तू वहीं बैठे रहा, वहीं चिड़ै हरावे। बतावा तो। 3000 की साड़ी, तीन डिब्बे चूड़ी, वही कलर। अरे तू भैया आऊ बिहान अपन लिहू, ठीक बा? बिहान ना, हम वही दिन आप करो, तो दिन सबेरे वही आऊ। तब अपने भैया कह दे, वही मंगाए लें, भैया के अपने कह मंगाए लें, पैसा हम भेज देबे। हमार भैया ना आए हैं, गए तो कहिए परदेस गए। तो उनकर मेहरारू उनकर ना देखे? उनकर मेहरारू वो चले गए नैहर। हाँ, तो उ नाहीं मनावत? हाँ, मनावत। हाँ, तो वैसे हमरो मना ले। नहीं, जब बाटा का तू परदेस गया है, परदेस गए होते तब मना ली। अरे मेहरारू का जी बवाल हो गया, हम तो का बताई। अच्छा बताओ का का लाग बा? का का लाग बा? साड़ी चाही, चूड़ी। अच्छा सुन पहले, सुन, सुन, भेजे, भेजे। नहीं, हमको पूरा सामान चाहिए, अगर एको घटा रहा ना तब तोका बताओ बाबा जी। अच्छा भेज, ना तो मैं गटई तोर काट देब हम। भाई साहब। लिख भेज। चलो ठीक है। हरामखोर। चला जिन ज्यादा। अच्छा, मोबाइल कटिंग आइन का? अच्छा काट, काट। हरामखोर। करवा चौथ आई के ना, का बताई? अगली साल हमार 15,000 रुपये खर्चा भरान, 15,000 रुपये खर्चा भरान है। का जानी का तामा झामा, का जानी का का मंगाए रही है, 15,000 रुपये खर्चा भरान है। अब की देख ना खर्चा होत है, आय बढ़ावत है, आय बढ़ावत है, इनसे आय बढ़े, आय तो घट जात है। आई का, देखी का का लिखे हुए। करवा चौथ का सामान। अच्छा, एक नई साड़ी। अरे भाई, हम 10 ठो साड़ी ले आए रहे हैं, नई साड़ी क्या करेगी? पुरान साड़ी से काम ना हो सकत बा। चला, एक नई साड़ी, एक दर्जन चूड़ी, बिंदी, क्रीम पाउडर, रंगना, सिंदूर, lip liner, makeup kit, lipstick, का भाई? क्लिप, अच्छा क्लिप, क्लिप, जूरा, काजर, केस पाउडर, शीशा, कंघी, झुमका, हार। अरे राम हो, पूरा लिस्टिया भर दे बाटे। अरे हरामजादी। और का हुआ है? नारियल चूरनी, करवा, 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 करवा चौथ हवे कि नहीं? करवा का लिख दे बाटे? होत होए कुछ। चलनी, मेटी, फल, सेब, संतरा, अंगूर। अरे राम हो, लाई। ई का हुआ है? चूरा, चूरा है, गट्टा, अगरबत्ती, कपूर, 2 किलो मिठाई। अरे माई, मिठाई तू खाबू? 2 किलो रिफाइंड, सूजी, पनीर। अरे राम, हमका लागत बा कि तब की 15,000 रुपये खर्चा बरा ना, 20,000 खर्चा रुपये लगाई। हरामजादी, पूरा लिख दे बाटे। आय ऐसी बढ़े हमार, काव बढ़े, हम समझ ही ना पावत है। बतावा, इतना सामान लिख दे बाटे। रुको, फोन लगाई थे, पहले हम बताई थे, हरामखोर के। लिख दे हैं पूरा लिस्ट। तो भैया। का हुआ है? अरे राजू, का हुआ? कहत ही? का कहत है? भाई, इतने दिन ओई की पैसे ना मांगे, जानता है? हाँ। आइ गे बा करवा चौथ, जानता? करवा चौथ आइ गे बा, हमार मेहरारू बा करवा चौथ भूखी। कुल मिला के 20,000 रुपये खर्चा बैठत बाटे। एक काम करा, जौन पैसो दे रहे हैं 10,000, हमका दे दे भाई। ए भाई, अब न मिल पाए, हमार मेहरारू बा भूखी। अरे यार भाई, अब इतना दिन पैसा होइ गया, अब उधार तोका दे रहे हैं, अब दे दे, हमारो काम पर गया बाटे। अब भाई, हमार मेहरारू इतना दिन से बा, मेहरारू एक बार भूखी ना आई भाई, आज करवा चौथ के भूखी बा आज। अरे उनका नहीं आइ दा, उनका नहीं आइ दा, कई दिन भूखी जाए। अब तार अगर भूखी रही ने, जौन कमाता है ना, कुल ओहिम खतम होइ जाए। अरे एक ही साल तो, एक साल में आवत है। अरे यार। अब 20,000 खर्चा कर देब, का हुआ है? चला भैया, ठीक बाटे, मनावत आइन ना, मनावा दे। अगाई जावा तू, अगाई जावा। और एक काम कर, तू पैसे दे हमका। अबे तार मेहरारू ना भूखी रहत रही कबहूँ, फिर के भूखी रहे लग? अब भाई ना भूखी रहत रही, हमहू सुनी ना, हमहू ओका को मारिन पीटिन है। तब वो भूखी होई के राजी भई है, ना तू भूखी ना ही होत रही। अरे राजू। अब भाई देखा, जैसे तार से का आयु बढ़त बा, वैसे तो हमरो बढ़े के चाही। बढ़ाए, नहीं, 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 बहुत सही किया, बढ़ाए, बढ़ाए, पता लग जाए। यहाँ तो साल भूखी भई ने, पता लग जाए, बढ़ाए ले। अरे राजू, पता लागे जे आयु हमरो बढ़ाई दी, क्या अबे हम नीने के दूसरे बढ़वार होई गया। यार, आज तोहरी ना अगर पैसे दे मिल जाए ने, तो कितना मेहरारू के ने जिंदगी संवर जाए। अब बतावा, जबरदस्ती तू अपने मेहरारू कहता भूखी रहो, जबरदस्ती कहता हो भूखी रहो, हमार आय बढ़े। हम तो सोचत ही कि कैसे छोड़ देता ही, कैसे छोड़ देता ही। लेकिन अब बहुत सही किया, एक काम कर, पैसे नहीं कह रहा हमार, पैसे नहीं कह रहा। आने से उसके आए बहार, जाने से उसके जाए बहार, अठवाँ अजूबा है। ओ, आज हम नहाइले बानी शैम्पू से, आवत हइये राजा हमर टेम्पू से। बहारो फूल बरसाओ, हमारी आयु बढ़ने वाली है। बहारो फूल बरसाओ, करवा चौथ आने वाली है। अरे राजू, तोरे एक मार दिखा। अरे भैया, कहो, ई बतावा, मारा इंडिकेटर त निपोर दिहे आज। चापे तू चलावत आ, देखत आ हम यही चढ़ाई बाटे, तू सब मारत आ, हमार दोना कइ दिहे। तोरे समझ में ही ना आया, जब ई हाईवे मेन रास्ता है तो ओका चढ़ के देख ले, चाहे केहू आवत बा, केहू ना आई। अरे आवत है यार, गाना गावे लागे, अब हम थोड़ी देख पाए। अरे गाना तो हमहू गावत रहे। काव ले आओ करो। तोका आज पता नाई ने, आज करवा चौथ है। अरे जानत है करवा चौथ है, महू ले आई, लेकिन तू बोरा ले आ यार। अरे समनवई ढेर के तो लेहे ना रहा भाई। अरे ये देख कूची ले आए ना तू। अरे राजू, तो कूची है बरवा झारी खातिर ना। लेकिन यार तू सब ज्यादा ले आ। हमार तार मेहरारू ज्यादा मानत का तोका? ज्यादा मानत से ज्यादा। ओ, तार आय बहुत बड़े, बहुत। तू ओसी ज्यादा, दुई गुना ओसी ज्यादा जीबा तू। आय बढ़ावे बिना भैया हम कुछ भी कह सकिते। यही नाते सामान बहुत ज्यादा ले ही। आय बढ़ावे बिना हम सोचते हैं हमारे कितना आय बढ़ जाए। ओहो, तू का का ले आओ? चलनी, अरे चलनी तू ले आ। हाँ, हाँ, कुल ले भैया। हम तो कही हमरे मेहरारू भूखी रहत है, पूरा गाँव के मेहरारू भूखी रहत है। अरे राजू, अब जिन देखा एकर। देखा जा, पहले देख, सब देखबा सामान कि नहीं आई? ई का ले आओ, बैग किस ले आ? बैग ले यही, जिसे मतलब हारे गाड़े नइहरे ओहरे जाए, कहूँ नेवता हकारी करे जाए, अच्छा। ओका भी नहीं। अच्छा, ये लो, आज का करवा चौथ हुई हमें। ए, लागे था ये। बैग तू ना ले आ का? हम तो ना ले आई राजू। ले आ यार, देखा नहीं चलनी ले आई। चलनी आयो, ये तो आटा। ये तो आटा वाला है। आटा वाला आयो। 5000 की साड़ी ले आई। दो ले ली नहीं मारा। यानी तू पूरा ले ले आज, जितना तार मेरे लिखे रही ने। पानी पिए वाला है, इन पी हैं। अरे यार, इन्ने कुल हम तो लेबे ना है कि। हम बहुत ना लेबे राजू। अरे राजू, हम आय बढ़ावे बिना कुछ भी ले गए। चूड़ी ले इतना। यार, तबे तार बरोबर बढ़ी गई। क्या देखा, मेकअप है कब? शीशा उसा बा। तार ठीक बा? आज हमका लागत ज्यादा बढ़े। ला, ला, धरा, धरा। आज उनकर बढ़ गया। या देखा। लिपस्टिक बा। अब एक काम करे, सब कुछ दिखावा आपन। अरे भैया, दिखाओ बुआ। अरे ए यार। भैया, देखा हमार चलनी बे। ई कौन चलनी है? ई कौन चलनी हो? अरे राहु, बजरिया में से लेन चलनी है, का हो? ये चलनी है। अरे यार, हम इस तरह लीन, हमार छेदवई छोट छोट बा। हमार चलनी है, हमार मेहरारू एकदम बढ़िया देख ले हमार चेहरवा। ये असली नहीं है। यार, का चलनी देखी? ए, तू दिखाओ। मार। मार भाई। अरे यार। अरे इनका, लेकिन तार कम दिखात फरियाद बा, इनके मार देखता, चेहरा एकदम तड़ दिखाए। साला हमरे छेदवई छोट छोट बा, हमका कम दिखाए का में मेहरारू? तोहरे वाला का एकदम अनियार दिखाए, और हमार देखा। और का, ऊ का ले आऊ हो? हम तो लेबे न कीने का बरसवा। अच्छा, ये जौन मुना ऐसे साफ करा थी ने, लेकिन बा राजू, बरवा उ साफ करे वाली, बरवा ऐसे ऐसे झारिया, जौन ऐसे गोट गोट उ आए। कहो, ई बतावा, तू तहार मेहरारू पहली बार अबे भूखी भई बाटई। तू अपन तू कहीं जानता कुल? अरे भाई, पड़ोसी के यहाँ हम जात रहे ना, मिठाई उठाई खाई जाई ने, बोलावे, देखत रहे। अरे सरवा, मिठाइये भुलाइ गयो यार। तहार मेहरारू कहूँ भूखी नाहीं रहत रही है, तू अब तू कितना सामान ले लिया? हम तो यार, हम जाने कम लेन जानता है। हमार मेहरारू इतने बड़ी लिस्ट लिखे रही है, लेकिन हम थोड़ा थोड़ा सामान ले ही, अब इतना हम ले ही, अब चलते ही। कहो यार, ए, तू तो कहा हमार मेहरारू भूखी न रहत है। अब भाई, अब का करी अब? अब हमहू अपन आई कुछ बढ़ाई ने। नहीं, नहीं, बहुत सही कहा, बढ़ाई ले, बढ़ाई ले, आई बढ़ाई ले अपन, बढ़ाई ले। हमहू इनके बढ़ाई ले। भले किए, भले किए, आई बढ़ाऊ बा, जो करवा चौथ में तोहार मेहरारू भूखे रहे, तोहरा आय बढ़ जाए। ठीक बा? का? एक काम करा, मिठाई तू सब ना लिया का? मिठाई इतना लेन चली, लौट चली, क्या लाई? ए भाई, हम ना जाब, हम जौन ले आई ने, ये दे देब। हमार मेहररुआ चाहो हमार आय बढ़ावई, चाहो घटावई, जानता? हम आज जानता, 20 साल से हमार मेहररुआ भूखी रहत हमरे ऊपर, जानता? लेकिन हमका ना आय परिवर्तन कौनो। ए भाई, हमें दिक्कत ना आई बे, हमरे, हम जान तू आय बढ़ावा, अपन बढ़ावा। आय उतना ना, अब मिठाई ना ले, ये देसी गुड़ रखे, इनका कोई काम चल जाए। अरे राज, तू गुड़ धरे, हमरे चीनी बे, चीनी, कई गो बोरा चीनी, ए भाई, हम जात ही, तू अपन में कटबई करा। भाई, हम हो जात ही, भाई, जा, जा, निहार हो जाए। चला, हम हो जात ही, हाँ?